ए बच्ची कल्लू, कल्लू है हो, अइ तनी आ बेटा। हाँ पापा, काहे बुलाएन हमके? अरे कल्लू बेटवा, भियान दिवाली हवे, आ बैठा गाड़ी पे, चला तोहें बजारे लाई चली, फुलझड़ी तोहें देवाई दी, पड़ाका उड़ाका देवाई दी। सच्ची में पापा, हमरे खातिर पड़ाका फुलझड़ी लेबा? हाँ बेटवा, चला तोहें पड़ाका उड़ाका देवाई दी, फुलझड़ी देवाई दी, चकरी देवाई दी, गाजर वाला तोहें देवाई दी, और तोहें रॉकेट देवाई दी, जौन ऊपर आ जात है इधर सन्न से। और कल्लू बेटवा, जवन कहबा तौने मेर के तोहें मिठाई देवाई देबे, तोहार मनपसंद मिठाई। हाँ। हाँ पापा, हमार बहुत अच्छा पापा है, प्यारा पापा। हाँ बेटवा, देर न करा, आ बैठा गाड़ी पे। चाचा, कहाँ जात हन? अथे अपने बेटवा के दिवाली के सामान देवावे, भुसड़ी पड़ाका देवावे, मिठाई देवावे। वो कैसन तैयार टोक दे रे आगे खड़ी होई के, हैं? अरे चाचा, हमहू के पड़ाका मिठाई चाहे। का रे, कबो तों आँखी पड़ाका छुरछुरी मिठाई देखे है कि आज हमारे बेटवा के देख के सधात है? भाग यहाँ से, मारो एक थप्पड़ मुँह टूट गया, भाग आगे से, हट। एक एक भिखमंगा रोज आए जाते हैं, हमने के सामने पड़ गया थे। पता नहीं का जाने कौन एक बिटिया है हुए। दो रोज बाद बहिनी दिवाली बा, घर और तो साफ कर दिया, तो सोचा था ये बहरवा साफ कर दे, तो नइका चूल्हा यहीं गाड़ दे, यहीं अपन खाना पीना बनाओ, यहीं अपन दिया हुआ जलाई देबे। तो क्या बताई बहिनी, गरीबन का कौन तीज त्योहार, कौन दिवाली। दो वक्त का रोटी मिल जात, पेट भर जात, उतना ही बहुत बाटे। हाँ बहिनी, जे बड़ बड़वार बा तो उ हफ्ता भर, महीना भर से पहले अपन खरीदारी करत है, कपड़ा लत्ता, पड़ाकी पड़ाका, इठाई मिठाई, दिया दिवाली, झालर मोती। अब हम सब का करबे? का जानी कहाँ चली गई हमार बिटियवा, कह दे बगिया जाते लकड़ी बीन लियउते। Mummy, mummy. का भा बिटिया? का भा, काहे तू रोवत हो ऐसे? का होई गवा? मम्मी, चाचा जात रहन अपने बेटवा कलुआ के पड़ाका मिठाई देवावे, हम कहे तो हमके डांट के भगाए देन। हे बिटिया, तू अंकल से पड़ाका मिठाई मांगू तो नहीं तो डांटन मारेन का? मम्मी, हमके मारे ना, हमके डांट के भगाए देन, बोलन भिखारी का जानी कहाँ के आए जाते। मम्मी, हमके पड़ाका छुरछुरी चाहे, मिठाई चाहे, मम्मी। हे बिटिया, अब का करी हम, कहाँ से लियाई दे तोहे फुलझड़ी पड़ाका मिठाई? अंकल भर ना बिटिया, दुनिया तोहे मारे फटकारे। हाँ नाई बा अपने नाई तो सपने नाई। अब सब भिखारी समझे बिटिया, केहू दुख दर्द नाई समझत गरीबन के। के तोहार बाप बा बिटिया, उ पिए खाए टुर्र भरा हवे, कहीं नाला नर्दमा में गिरा है। उनका दिमाग ही नाई सही रहते बिटिया, तो कहाँ से हम काव करी, तोहे कैसे लियाई के देई? हे बिटिया, ऐसे तू ना रोवा, हम तोहे लियाउब पड़ाका छुरछुरी, हम मजूरी धतूरी कइ के पैसा कमाए के लेके आउब बिटिया, तू ऐसे मत रोवा। काहे ना मनाए हमार बिटिया, हमार बिटिया दिवाली मनाए जरूर। बाप निकम्मा आवारा पियक्कड़ बा त का भा, लेकिन महतारी तबे जिंदा बा ना। हमरे पौरुख बा है, हम खट के मजदूरी कइके अपने बिटिया के लियाउब फुलझड़ी पड़ाका मिठाई। हे बिटिया, तू टेंशन मत ले, तनी हम ये झाड़ू वाड़ू लगाई ले, काम कर ले, तो कहीं हम जाते मजूरी धतूरी कइके तो लेके आउब ना। ठीक बा मम्मी। ठीक बा बिटिया, जा, जा खाना तो अभी ना हम कटोरिया में रख के ढाँक दे, जा हाथ मुँह धोई के आवा, जा खाई ले। हे बहिनी, अपने बिटिया के झूठी तसल्ली दे दे कि हम उन्हें पड़ाका, छुरछुरी, मिठाई लेके आउब, लेकिन हम का करी, कहाँ से करी, कैसे ले आई अपने बिटिया के? सही कहा बा बहिनी, जेकरे गगरी में पानी रहत है, दुनिया उही के पूछत है। जेकर गगरी छूछी बा, ओके केहू नहीं पूछे वाला बा। वैसे बहिनी, आज हमार गगरी छूछ बा है, केहू हमार साथ दे वाला नाय बाटे, केहू हमरे यहाँ के पीछे नाय बाटे, न नैहर न सासुर। एक ही मरद बाटे, तो वो खाए पिए कहीं पड़ा होए। हाँ बिटिया, दुनिया के लड़कन के देखत है, पड़ाकी पड़ाका ले मिठाई खात, वो बेचारी ललचत तरसत बाटे। ओकर हमें कौन गलती बा है? आज हमरे बिटिया के पता नहीं कौन अंकल देहन, पड़ाका मिठाई खातिर डांट फटकार देहन, भिखारी कह देहन। भिखारी तो कहन, लेकिन कुछ तो देबो तो नहीं कहन भिखारी के रूप में। अब का करे बहिनी, गरीब तो बड़ी कठिन चीज होता बहिनी। भगवान ई दिन केहू के न लियावे। हे प्रभु, हमरे लगे तो पैसो कौड़ी नाय बाटे, अपने बिटिया के देवाई दे मिठाई सिठाई। अपने बिटिया झूठी तसल्ली तो दे दे, लेकिन हम कहाँ से लियाई, का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा है। चलत है बहिनी, केहू से उधार बाड़ी मांग ले, देखी केहू दे दे, 100-50 लियाई अपने बिटिया खरीद के दे दे, दिवाली मनाई ले हमरो बिटिया। हाँ, उन्हीं ललका बहिनी लगे चलत है, दे देती तो ठीक है रहा। बिटिया हमार अबे छोट बा, ओकरे कौन बुद्धि बा कि हमार महतारी बाप गरीब हन, बाप पियक्कड़ बाटे। हाँ, दुनिया के लड़किया के देखत बाटे त अपन उहो मांगत बाटे। एमे हमरे बिटिया कौन गलती बाटे? ओके का पता। चली बहिनी, ललका बहिनी 100-50 मांग ले, फिर बिहान मजदूरी धतूरी करबे, धान उनकी काटब, मिले तो दे देबे उनके। हाँ लक्ष्मी, और? अच्छा, हाँ, हमरो यहाँ ठीक बा। अरे, तबहिया फोन लगाए रहे, फोनवा उठाऊ नाई, कहाँ रहू? अच्छा, बाजार करे गए रहू? हाँ, हाँ। अच्छा, साड़ी लियू है? हमहू लिया है साड़ी। हाँ बहिनी, जौन झक्कास साड़ी लेहे है, पूछे मत। कबो वीडियो कॉल करू तो देखाऊ, नाई तो हम फिर दिवाली दिन पहिनब, रील उल बनाउब तो देख लिहू। नहीं तो बहिनी, हमार बूढ़ा परेशान है, हमार सड़िए देख के खाली। ए ललका बहिनी, ठीक बा बहिनी, केहू आए बाटे, तनी बतुआई ले, तो बतुआबे। ललका बहिनी। का हो जीजी, बोला। ललका बहिनी, एक हमार काम बा है, कइ देबू? हम तोहार काम कइ देब, लेकिन तू हमार एक बात मनबू तब। कहा ललका बहिनी, काहे न मानब तोहार बात? सुने हैं कि तू बड़ा बढ़िया गाना गावत हो, तनी एक दिवाली पे गाना हमें सुनाई दे तू। ए ललका बहिनी, का अपने मुँहे बखान करी, कहाँ हमरे गाना वाना आवत है रानी? ए जीजी, काहे छुपावत हो? दुनियवा कहत है कि बड़की जीजी गाना बड़ा बढ़िया गावत हिन। अच्छा तो ठीक बा, जब हम गनवा गाइते है तो तू ही लागे रील बनाई ला, मोबाइल दा, वीडियो बनाई दी तोहार। कि ललका बहिनी, हमार कमवा कइ दिहू। ए जीजी, ला पहले हमार गनवा बनाऊ तू, तब बताई। आई है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। अरे रे रे, अरे रे रे, देखो सजना मेरा आज पगलाया है, देखो सजना मेरा आज पगलाया है। अरे वाह बड़की जीजी, गजब तू गाना गावत है, एकदम दिल खुश होइ गया। बहिनी, होइ गया, तोहार एक रील बनि गया। माने के पड़े बड़की जीजी, गौनई तो तू बड़ा नीक गावत हो। ए ललका बहिनी, अब अपने मुँहे का बखान करी, जौन नीक नेवर आवत है, हम भाव नहीं खाई, जे कहि देत है तो गाई देत है। चला ठीक बा, कि हम रील अपन रखे रहबे, अपन इंस्टाग्राम पे डाल देबे। ए ललका बहिनी, तोहार कमवा होइ गया ना? बतावा, हमरो कमवा कइ दे बहिनी। का, कौन कमवा हो तोहार? ललका बहिनी, हमार बिटिया रोवत है, दुनिया गदेला पड़ाका हो, मिठाई हो, छुरछुरी फुलझड़ी लई कुल खेलत है ना, तो उहे कुल देख देख के रोवत है। तो बहिनी, तुहू देवाई दे ना, तोहरो बिटिया खेले। ए ललका बहिनी, ये तो बतिये बा। ललका बहिनी, उही बिदा तोहरे लगे आए हैं, हमें रची पैसा उधार दे दे तू, 100-200 रुपया होए तो दे दे तू, दे दे तू तो हम चली जाए बजारे, अपने बिटिया पड़ाका उड़ाका ले ले, मिठाई उठाई ले ले। ए बड़की जीजी, तू हमरे लगे आवे में बहुत लेट कइ दू। पहिले हम बजारे गए रहे, खरीदारी कुल कइ के आए हैं। जनबे करत हू धनतेरस आए बा, तो हम गटई में के लिहा है, मंगटिका लिहा है, बढ़िया खूब साड़ी लिहा है, मेकअप वाला कुल सामान लिहा, चूड़ी कंगन बिंदी उंदी। तो रुपया बचे ना, कुल खतम होइ गया वही खरीदारे में। बहिनी, 125 रुपया ना बचा होए, बचा होए दे दे तू उतने। जीजी सही कहत है, 1 रुपया नहीं बचा बाटे। जौन कुल खरीदारी करे, ओकरे बाद बचा रहा जौन पैसा, अपने लड़कन के पड़ाकी पड़ाका ले लिहा। ललका बहिनी, एक आइडिया देई। कौन आइडिया? ललका बहिनी, ए जाके तनी अपन पेटिया अटैचिया तनी देख तू, का जाने इधर उधर 100-50 रखे हो, झाड़ झूर के लेते आवा, हमें दे दे उधार बाड़ी। तो जीजी, तोहार दिमाग तो नहीं खराब बाटे? अब चली इनके मारी हम अपन पेटिया अटैची झारी। तोहार हिम्मत भा हो पेटिया अटैची हमार देखावे के? अरे ललका बहिनी, बड़की पेटिया ना, कम से कम छोटकी पेटिया देख ले, का जाने कोने अतरे धरे होबू 100-200। बताओ तो है नगद का, बड़की ने छोटकी करे आई हो है। देखा बड़की दीदी, तू पड़ोसन हो तो पड़ोसन की तरह रहा। इनकर जुर्रत देखा बहिनी, हमरे पेटी अटैची तक पहुँच गई। ललका बहिनी, ऐसे मत कहा, हमरे बहुत मुसीबत बा, हमरे बहुत जरूरत बा पैसा के बहिनी, दे दे तू। ऐसे ताव से कहथिन जा पेटिया झाड़ दे, अब चली इनके बिना हम अपन पेटी अटैची झारी। ललका बहिनी, दे दे तू ना कहीं से जुगाड़ करके, देखा हमार बिटिया बहुत रोवत बा सवेरे से। लगे पैसा नहीं बटे, और कल्ले से तू उठा मनई नहीं निकल जाता, पड़ोसी हो तो पड़ोसी नहीं रहा, हद में रहा अपने, समझू? हे ललका बहिनी, तो तू हमरे साथे गद्दारी करो। अपन काम रहा तो प्यार से काम अपन निकाल लिहू, और हमार काम बा तो हमके ऐसे झिझकारत बाटू। तनी कवने हमार काम कइ देहे हैं, इनके खुदे आटा जुहर ना हमार आई ही करे। हमसे रील बनवाए लू, अब डाल देबू, वायरल हो जाबू, तू तो पैसा कमाई लेबू। बना डाला तोहार रील, जा भागा यहाँ से, उठा। कि भीख मंगिया में यहाँ ररा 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 लगाए बहिन। हे ललका बहिनी, नाय बहाई तन मत दा, लेकिन ऐसे भिखारी भिखारी मत कहा बहिनी। हम कौनो वैसे फ्री फंड में नहीं मांगत है, उधार मांगत है, कर्जा मांगत है। हम मजूरी धतूरी कइ के तोहार दे देबे। हमें ना देवे लेवे बा उधारी बाड़ी, जा हटा, निकले, निकले यहाँ से। हे बहिनी, सही कहा गवा, कहे के तो सब केहू आपन, लेकिन आपन कहावे वाला केहू नाई बा। सुखवा में सब केहू साथी, दुखवा में केहू नाई बा। हट के जात हो कि नहीं? ई बुलुक का चुआत हो, हमरे दुआरे खड़ी हो, सरापत हो। आज नहीं के सुबेरे सुबेरे हम मुँह देख ले रहे हैं। हाँ, बताती त्योहार पड़ा, दिवाली सिवाली हो, तो आइके हमरे दुआरे बैठ के रोनी रोवत हैं, मातम मनाए हैं। मनई खुशी मनावत ते बुलुक का चुआत हैं, हमरे दुआरे खड़ी हो, सरापत हैं। हटा यहाँ से, हटा, भागा, भागा। आ दू ठे कुकुर लोकार देबे। पड़ोसी हैं, पड़ोसी के नैया न रही, भीख मांगिन कतौ के। अरे भाई, बेलौरा बिनत रहत है, पी खाए के डुर्र भा होए, ए भैंस धुजा लेके खाली, ए, दे दे तू, उधार दे दे तू, बाड़ी दे दे तू। ई नाई कि जाए कतौ खटी मजूरी धतूरी करी। कहला बहिनी, कहला जवन कुछ कहे के बाद हमार दिन गिरा बाटे। जे जवन कहले हम सुनी लेवे, का करे। अरे हमरे बहिनी। तार काटो मोटकना, आइ के हमरे दुआरे दोहाई देत हैं। हमार बिटिया पड़ाका छुरछुरी बिंडोवत, मिठाई बिंडोवत है। त का करी रोवत तोहार बिटिया, हैं? पड़ाका छुरछुरी दे चाहे ऊपर परे जाए, हरिये हैं नहीं त। पैदा करत के दइया हमसे पूछे रहू का कि हम बिटिया पैदा करत है, बेटवा पैदा करत है? एक भरोसे पैदा करे हैं, जब पैदा करे हो तो अपन जहाँ मन तहाँ से लिया के दे। हमरे दुआरे बैठ के बुलुक्का ढीले, दलिद्रिन कहीं के। हाँ? बतावा बहिनी, दुनिया कितनी होशियार बाटे। हमसे बहाना कह के आपन काम निकाल लीन, वीडियो बनवाए लीन। जब हमार बारी आए तो हमके दुधकार पटकवा छुछुड़िया, तो हम कहाँ से लियाइ के देब? हे बहिनी, अब हम का करी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे। हे भगवान, का करे, कुल तीज त्योहार बनाए दे रहा गरीबन के लिए। गरीबन का अलग दुनिया बनाए दे रहा होता, न केहू केहू देखत कुछ, न केहू बिना तरसत न रोवत। ए बहिनी, समय बीता जात बाटे और हम कुछ जुगाड़ नाहीं कर पावत ही। अपने बिटिया के ऐसे उदास नाहीं दे सके। अब हमें कुछ जुगाड़ करे के पड़े, कुछ दिमाग लगावे के पड़े। कैसन कैसे कइके मैं छुरछुरी पड़ाका मिठाई अपने बिटिया खातिर लिया के देहे के पड़े। ऐसे हिम्मत नाहीं हार सकित। मेहरारू का नाहीं कइ सकती, बहुत कुछ कइ सकत ही। हाँ, भगवान हमहू के हिम्मत पौरुख दे, हमहू कुछ करब अपने बिटिया खातिर। हाँ, ऐसे बैठब ना। अरे बहिनी, हमरे दिमगवा में एक ही विचार आवता, काहे ना हम इहे करी और दू चार पैसा पाए जावे तो अपनी बिटिया खातिर थोड़ा बहुत पड़ाका मिठाई ले लेबे। हाँ, ये ठीके रहे, दूसरे के आगे हाथ फैलाए से अच्छा बा है कि हम दियली बनाई के ओके आगी में पकाई के ले जाई घरे घरे बेची। ना ढेर तो 100-50 हो जाए, उतने बहुत बाटे। ऐसे बैठ के किस्मत कोसे से, रोए गाए से काम चले वाला नहीं बा है। अब हमें मेहनत करे के पड़े। चली बहिनी, चलत ही पोखरी में से चिकनी मिट्टी लेके आओ और तन मन धन लगाई के एकदम बढ़िया बढ़िया दियली गढ़ब। हाँ, घरे घरे बेचब। ये ठीके रहे बहिनी। अरे ले ला हो भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, दियली बेचे वाली आई गई, दियली ले ले जा, दिवाली आई गई भैया लोग। ए बहिनी, दीदी लोग, निकलत जा घरे में से, दिया ले ला, नया नया सुंदर सुंदर दिया। मोमबत्ती बारे ना आई है लक्ष्मी घरे। हाँ? दिया बारत जा बहिनी लोग, दिया, तेल नाई के। कलसा ले ला, ढकना ले ला, परई ले ला, घंटी ले ला बहिनी, दीदी लोग, सुंदर सुंदर ले ला दियली। आ गई, आ गई, आपके गली में, आपके मोहल्ले में बड़की जीजी दिया बेचने वाली आ गई। ले ला भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, दिवाली के दिया ले ला। ले जा लड़कन के खिलौना मिट्टी वाला, घंटी ले ला बहिनी। निकलत जा हो बहिनी, दीदी लोग, ले ला। अरे हे मावा, ले ला दियलिया हमार। अरे पैसा नाई बा त चौरा गेहुए दे के ले ला। अरे चली आओ तू नहीं, हमरे लगवा ले ला। अच्छा रुकी रहा, हम ही आवत है तोरे यहाँ। ले ला हो बहिनी, अरे गदेलो ले ला खिलौना। अरे निकलत जा हो नईकी दुलहिन, ले ला दिया, बड़की जीजी आई हम दिया बेचे वाली। काजर पारे वाला ले आई ही ढकनी हो दुलहिन हरी, ले ले जा काजर पारत जाओ। काजर पार पार के अपनो लगाओ, गदेलो लगाओ, आँख एकदम सुंदर सुंदर लगे मोती झील जैसा। ले ला हो दुलहिन, निकला हो बहिनी दीदी लोग, ले ला। अरे निकला हो बहिनी, ए दुलहिन, तोरे मोहरवा खड़ी है, ले ला, सुंदर सुंदर दिया लेके आए हैं माटी बनाए के। कौन हो बहिनी, आए के ही दुआरे खड़ी होके दिया दिया चिल्लात बा? देखी रची त, कौन हो? अरे बहिनी, बहरवा निकली आओ तू ना, का घरा में से बोलत यह? बहरवा आवा, ले ले दिया लिया। कौन आई बा है? अच्छा, दिया बेचे आई बा, तबे दिया दिया कब के मार चिल्लात बा। आवा, आवा, एहरिया आवा, देख ले तोहरो दिया रची त। जा, रच के आराम ना करे दे, जाबू दुपहरिया के मनई रची सोवत बैठा था, तुम्हार गोहारे लगाए बाटे। अब वही भिखमंगा आए रहा, तब से ये पहुंच गई दिया दिया ले ले कपार चाटे हैं। बहिनी आराम तो दिन रात करते ही बाहू, दिवाली आई गई, साफ सफाई कैले, या ढकना परई ललरी ले ले, लड़का काजर पारे वाला ले ले, लड़कन खेले खातिर ले ले खिलौना को बढ़िया बढ़िया बनाए के लेके आई है। बहिनी रची है उतरवाऊ तू ना, बहिनी उतार तू काहे ना लेके चली आओ पहाड़े आज तब नहीं है उतारत के थकत हो। ए बहिनी माटी के हुए इधर उधर अच्छी झटका लगे तो फूट जाए, इतनी थाम ले उतरवाई दे। लगे जैसे सोना चांदी ले आए हो, फूट गया, फूट गया करे हो। ए बहिनी जब गरीब गुरबा के लिए ये रोजी रोटी बा है तो सोने चांदी न बा। बहिनी देखा सुंदर सुंदर दिया बना के लेके आए हैं माटी के। हाँ, दिया जलावा, ओमा तेल डाल दे, बाती डाल दे, रात भर जले। मोमबत्ती से लक्ष्मी माई ना आवतिन घरे में। लागत है जना हीरा मोती जड़े हो का दियलिया मार बखान ना आवत हो। बहिनी का बैठी हो, हाली हाली छांट ले जौन तोहे दियलिया लेक बा, एकदम बढ़िया से पकाए है। बहिनी रे तोहार आवाज ये बड़ी नीक बाटे। बहिनी देखे आप परई बाटे, लड़का बिना घंटी बजाए वाला खिलौना बाटे, मार दिया बा है, ले ले। इतना तेज तोहार जुबनिया चलत ना, उतना बढ़िया दियलिया तोहार नाय बा है। लागत परसाल जौन सब खेते ओते में बारे रहे, वही बीन के धोए के लेके चली आई हो। बहिनी ऐसन काहे बोलत हो, भगवान ऐसन दिन न लियावे कि हमें खेते कियारे से बीन के ई कुल बेचे के पड़े। नहीं, हम झूठ थोड़ी कहत है, हम बहुत देखे है दुनिया। तोरे ऐसा बहुत जने देखे है, खेते खेते बीन बीन के धोए धोए के बेचत हन। तो घर देखू तो सोचू चली नहीं घर लूट ले। ए बहिनी, तोरे हम गोड़े गिरत है, कहा कि एकर कसम खाए ले। हम तोहार घर दुआर देख के तोरे यहाँ ना आए है। हम तो निकली रहे गउँवा में दियली बेचे, त हमके तोहरो ओरिया चली दिवाली के सीजन वाहे ले ले। हाँ, उ तो तोहार दीदवा बतावत बा। ओ बहिनी, तू दिया परई बेचे आई हो कि आई हो ठगे? काहे इतना मुँह बनावत बाटू? बहिनी, का एमे हमार खराबी बा है? काहे ऐसे कहत हो? बहिनी, ऐसे टेढ़ बाकुर दियली बा, एमे हम दिया जलाउब त का लक्ष्मी माई हमरे घरे में ही? बहिनी, आजे बनाए हो, ताजे ऐसे पकाए हो, उठावत बैठावे में टेढ़ मेढ़ होई गए रची, और खराब नहीं बा है दियलिया। ते अपना बाहु पलगदरा सीधे उधर छितरान बाहु, ऐसे दियलियो लेके आई हो। तब बहिनी, कहीं तेल डालब त ढरक न जाए, कैसे बराए? बहिनी, ज्यादा ये कचरवा मत कर, कुल तोहार दिया टेढ़ बाकुर बा है, एको दिया ले लाए नहीं। बा जानू। बहिनी ऐसे मत कहा, भिनौखे सूठी है। पसियौटा खात रहू का, जो रतिये सूठी रहू है? नाही बहिनी, ई दियलिया बनावे जुगाड़ करते, माटी काटे है, घिसे है, फिर चाके पे धइ के ओके बनाए है, सुखवाए है, भट्ठी में पकाए है। देखा दियली बेचे आवा तो दिया बेचे, हमके दुनिया भर के कानून मत बतावा, ठीक है? बहिनी बहुत मेहनत से बनाए है, ले ले जौन 10-5 दियली लेवे के बा है। समझ ला बहिनी, हमारे में खून पसीना लाग के तब बनाए है दियली, बहुत मेहनत करके बनाए है बहिनी। बहिनी कुल दोख पाप हमहीं के देबू का? ए बहिनी तोरे आगे हाथ जोड़त है, ले ले दियलिया। ढेर हमें बहकावा ना, हम खूब समझित है तोरे सब मेहरारून के। बहिनी अपने हथवा छाँट ला, जौन नीक होए। तो तोहार दियली ठीक नाही लागत बाटे, कुल जना सेवर सेवर बा, टेढ़ बाकुर बा। ए बहिनी, हे घंटिया ले ला, देखा कितना बढ़िया हम बनाए, हम रस्सी लगाई के ओमा ओकर घुघुरुओ लटकाई दे है। हाँ, तोहे लगावे जरूरत नाही बा। ए काहे ले तू बहिनी, हाँ के दिलवा वाला खिलौनवा? का ले ले बहिनी तोहार खिलौनवा? हमें तो लागत गर्मी में धरे रहो, चिरई कौआ पानी पिए ना, फिर लेके आओ धो धाए के बेचे। नाही बहिनी, ऐसे काहे कहत बाटू? ई बतावा, पूजा पाठ वाला चीज हम ऐसन कह के लेके आऊ? ई जौन परई लेके आई हो, ऐसन लागत है जैसे हम खाना वाना खाए हो, हैं? खाए पी के बिन माथ धोए के लेके आई हो बेचे। ए बहिनी, अगर तोहे लेवे के बा त ले ले, लेकिन ऐसन ऐसन अपशगुन मत लगावा हमरे दियली में। जौन हमें नीक लागे तौन हम लेब, ज्यादा हमसे कचर पचर मत करो, ठीक? ठीक बा बहिनी, ले ले जौन लेवे के बा। तो दियली तोहार सही ना बा, कौनो टेढ़ बा त कौनो जरी बा, कौनो फूटी बा। बहिनी, अब जौन हमरे सहूर करतब रहा, हाली हाली गढ़ दिया पके उके के लेके आई है। हमें तो लागत उहे बहिनी जौन हम कहे है कि भिठौरे उठौरे धरे रहा होए, खेते कियारी उहे धोए धाए के लेके आवत हो। नहीं बहिनी, ऐसे मत कहा। देखा ये दियली देख ले, कौन देवी माई हमार खुश होई, एकदम जरी जरी दियली बाटे है। ए बहिनी, उ पकवा में लाल हो गया, ओकरे ओरिया ढेर अचिया लग गए है। ढेर अचिया लग गए एकरे ओरिया। हाँ, कैसे लग गए? हमें तो नहीं लागत ढंग का रोटियो बनावत होबू, उहो जारी देत होबू। नहीं बहिनी, रोटिया तो नहीं बनत। ए बहिनी, ये वाला ले ले दियलिया। ए बहिनी, ई वाला तो हमें लागत है, हम तोहार बुढ़ऊ उढ़ऊ सेवई वही खाई धरे रहन, धोए के लेके आई हो। देखा, कैसन बा है? छौकी भूजी बा, चना के दाल उल छौके रहू का? मसूर के सब्जी बनाए रहू, छोला बनाए रहू? बहिनी, तो हाँ, अति कह दे बाहू, गजब बोलत हो। अरे, कढ़ाई बर्तन में बनाओ कि दियली पुरवा में बनाओ? कौन भरोसा बहिनी, तोहार सब रोजी रोटी है, वही में कुछ भी कैले। का लेके आई हो बहिनी? अरे, वही में भरे रहे ढेर के ना, उ सरियात भरत में टूट गवा। रहे दे के मतलब बढ़िया छाट ले। ए बहिनी, कितना लिहो है दियवा? क्या देख तू काहे ने लेहे बाही इतना? बहिनी, इतने दियवा के 150 भा बहिनी। 150? बहिनी, 150 के। बहिनी, सोना चांदी जड़ के लई आई हो का? 150 करे हो। हम अंधेर मचाई दे हो। माटी के दिया लई आई हो सोना चांदी के। हे बहिनी, ऐसे पटक दू, कुल देखा चीटी गवा हमार दियली। ये तो का होई गया? पुराने तो लेके आई हो, फिर बिन बटोर ली हो। हे बहिनी, ये हमार रोजी रोटी ना, मेहनत से खून पसीना से बना के लेके आए। हमार लड़के बच्चा ये बेचे बिकने तो खाई पी। बहिनी, ऐसे ही रोई रोई के बेचबू तो का फले? ना सोचे दे तू हंसी खुशी जवन देखो। ए बहिनी, अब का हम देई? 150 में कहे तो फेंक दू, फूटी गया हमार कुल। 150 ना दे बहिनी, जवन हमें चाहत हम ले लेते, जवन हमें परे उतने में हम देब। तनी संभार के बहिनी, संभार के, बहुत मेहनत से बनब, टूट गया है रानी। अरे दुआरे आई गए हो तब लेत है, नहीं तो हमें एको दियली तोहार नीक नहीं लागत बा। ए बहिनी, 200 को होई के धीरे धीरे जौन ले है। 100 का दियली? हाँ बहिनी, मेहनत से बनत बहिनी। के परैया ले लेते, अपने छते दे दे पानी उनी, चिरई उरई आथन पीही। हला अपन पैसा, अतने भरे के बाद तोहार दियली। अरे मोरे मैया रे दादा, ई तो बहिनी खाली 50 रुपया बा। देखा बहिनी, कोनो प्लास्टिक सोना चांदी नहीं बेचत हो जो इतना महंग बा जानू। बहिनी मटिया के आते का बा, मटिया के तो भगवान शरीरियो बनाए हैं। बहिनी मटिया के शरीरिया बनाए तो मटिया बोला ता करत धरता। कुल तो प्रकृति दीन हउवे। का लई आई हउवे माटी बनाए के निर्जीव? घंटिया दे दा, हमार लड़कवा बजाए। अरे बहिनी, 200-250 के सामान होई, 50 ठो रुपल्ली हमें थिमाई दू खाली। ए तनी नोटिया दे, देखी फटी त नाई बा। हाय बहिनी, फटी ओटी त नाई बा। हे बहिनी, अब तू जा, अब एको रुपया ना दे तोहे, एको दियली गत के बा नाई पैसा देला है। ए बहिनी, इतना मेहनत से हम दियली बनाई के लेके आए, 200-250 के दियली ले लिहू, और 50 रुपया दे रहे, वो हमरे हाथे छोड़ लिहू। इतना अनर्थ मत करे बहिनी गरीब के साथे। इतना मेहनत करके इतना दूर से आए हैं तोरे दुआरे बेचे बहिनी। उठ के जात हो कि नहीं? अरे रोजी रोटी पे मत लात मारा बहिनी। बहिनी एका घरे फ्रियन दे देबू त का भा, दीपावली में दिया बेचत हो तो। बहिनी भगवान तो तुम्हें खुदे आजाद करे, इतना घर दुआर बा, रानी के नैया बाहू, एकदम गहना गुरिया से लदी फानी बाहू, कौने चीज के तोरे कमी बाटे? तो तू काहे गरीबे के पेटे पे लात मारत हो, पैसा नहीं देत हो? का चाहत हो भगवान हमें करिया बनाई देहन तो माने हमार घरो नीक न रहे? साथे अपन उठावा टोकरी और लग जाए यहाँ से। हे बहिनी, उहे 50 ठो रुपयो दे दे, ना ढेर देबू तो उहे जौन दे रहो दे दे उहे भर। देखा बहिनी, बहुत घरे बेचे हो, एक आध घरे फ्रीये दे दे, जानू, जा। कुछ ज्यादा नीक नाय बा तोहार दियरी, नीक होत ना पूरा तोहार टोकरिये खरीद ले। बहिनी, ऐसे काहे दूर दूर आवत बाटू? का हम फ्री मांगत है? इतना हमार दियली लूहू, कम कम हमार पैसवा तो दे दे। बहिनी, कह दिया तोहे, कह दिया तोहार दियली गत के बा नाय, ज्यादा रिस लगवाबू तो ही थूरी दे तोहे। बहिनी, देख के तोहरो लड़का बच्चा बा, हमरो लड़का बच्चा बा। करी मारी नहीं अपने लड़का बच्चा के? चाहत हो? ए बहिनी, लड़का बच्चा के मत मारा, भगवान करे अमर रहे सबका लड़का बच्चा। तो एक बिटिया बा है, उहू खिलौना चाहे, छुरछुरी पटाखा चाहे, मिठाई चाहे, उही कुल के नाते इतना मेहनत करके घरे घरे बेचत है बहिनी। सुना, पहिले हमरे लड़का के टूटा फूटा खिलौना बा, फटा पुरान कपड़ा बा, देई पहिनाऊ अपने बिटिया के? नाही बहिनी, ऐसन मत करा। ओढ़ना बिछौना धरे ही मारे के, लइ जा। बहिनी, लइ ले तो मैं कोनो दूर आए ना बहे, लेकिन ये समय दिवाली देथा चलत है, सोचत है अपने बिटिया के काखे नया कपड़ा उपड़ा ले दे। अरे, काहे तू हमके मारत बाटो? मंगनी होई कि गरीब होई कि नया आइन पहिनावे। ना बड़ा हाई फाई देखे बैठी माटी के चीज लेके। हमार समनिया ले लो, पैसा ना दो, ऊपर से हमके मारता बाटो। चले जाओ यहाँ से, नहीं मारो लाते मुक्का ही भराए पड़बो मुँहे बले। हे भगवान, अब हम का करे? इतना मेहनत करके दियली लेके आए, सोचे चलो घरे घरे बेचो, दो चार पैसा मिले। केहू के आगे हाथ फैलाए से अच्छा अपन मेहनत करके पैसा कमाई दो चार रुपया। लेकिन तवन सब देखा में लाते गुद्दा मारत है, हमार दियलियो ले ली, हमार पैसो नहीं दे, हमें मरता हुआ है। हे प्रभु, कवन दिन देखावत बाटे हमके। हे बहिनी, भले के मैं चार लात और मार ला, लेकिन पैसवा तो दे दे हमार। वो कैसे हम का करी, अपनी बिटिया कैसे सामान लेके जाए? ना बड़ बड़कवा होई के, तब वो दलिद्रई फाने हैं सब जने। बड़ी बड़ी बकरी के बड़ा बड़ा नाम बा बहिनी। ऐसे बढ़िया तो गरीबे सही रहत हैं। जा बहिनी, जैसे तू करे हो ना, भगवान तोहे वैसे फल देही। गरीब एक दिल दुखावत हो, ओकर मेहनत के पैसा नहीं देत हो। चाची बैठी हैं खटिया पे, चली देखी तो कह दे ले ले दियली। ए चाची, ए। का हो बहिनी, का लेके चलू? चाची, तनिका उतरवाई ले, उतरवाई ले, तनी हथवा लगाई दे। का ले हो? अरे चाची, दियली ले, दियली बेचत है। अब दिवाली आवत है, सब दिया हुआ जलाई ही ना। अच्छा, अच्छा, दियली बेचत हो? बात है ना चाची, दियली ले आए सुंदर सुंदर बनाई के चाची। हाँ, एकदम बढ़िया माटी काट के बनाए है। ले ले दियलिया, दिवाली के दिन जलाए के काम दे। अरे बहिनी, ले के त बा, लेकिन कैसन बड़ा टूटा फूटा ले हो? ए चाची, एक जनी मिली ना लेवे के त ले ली ना, बाकी उठाए पटक दीन, फूट गवा, अब हम का करे? अब ग्राहक तो भगवान का रूप होत हैं, जाए दे, जौन कहेन हम माफ कर दिया उन्हें। ले ले चाची, तो ले ले दियलिया जौन लेवे बा। ले के त बा बहिनी, लेकिन कैसन बड़ा सेवर सेवर बा हो। चाची, ऐसा ना हो कि हम गोइठी कावा लगाए रहे ऊपरी के। अने तोहरे सहूर नाई बा, अबे सिखत हो, नौसिखिया हो, लागत बनाए के बेचत हो। हाँ, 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 चाची, हाँ, सही समझू। गरीबी का का नाई दिन दिखाई देते, का नाई करवाई देते। ले ले चाची, जौन बढ़िया बढ़िया है, छांट के ले ले। ले ले दियलिया बत्तखवा वाला, लड़का वड़का खेलही। हाँ, ये दे दे, हमरे नतिया लाए बा। जौन चीज चाहे आपके ले ले चाची, घंटी बा है, दिया बा है, खूब तेल नाई नाई बाती डाल डाल दे, तो पूरी रात जले। दियली तोहार एको बारे लाए तो नाई बा दुलहिन, कुल टेढ़ बाकुर तो बा। चाची, अब नौसिखिया है, अब कबू बनाए नाई है, पहली दाईं जब बनाए थे तो टेढ़ बाकुर होए गया थोड़ा बहुत। हाँ, जैसे जब ऊपर पड़ा था तो मनई करत है, तो वही हाल हमारा रहा। ये इतना दिया लेते, घंटी लेते और अपने नाती खेले वाला खिलौना। तो ठीक है चाची, ले ले जौन तोहे लेवे के बाटे। अब है एकर पैसवा? और चाची, ई भा तोहार 150 रुपया। ये इतना सामान है 150 रुपया बहिनी? अम्मा, 50 रुपया के तोहार लड़किया खिलौना है बा, फिर बाकी 100 रुपया घंटिया तोहार दियलिया लिया बा है। बहिनी, बूढ़ बुढ़ापा देख के हमें लूटत हो का? नहीं अम्मा, अपने खाली मेहनत का मजदूरी मांगत बाटी। हाँ, अबे हमें केहू देत नहीं बा, वैसे इधर उधर के मनई आ जाई, मॉल वॉल में चला जाई, तब बिने बोले जितना लिखा रहे दाम उतना दे देत हन। चूड़ी बेचे वाला आ जाए तो भर हाथे ले चूड़ी पहिन लेबू, ओके पैसा दे देबू, और हम अपन खून पसीना बहा के मेहनत करके दियली देत है तो कहत हो 150 के देत हो। 500 रुपया के सामान तो मनई 200, 300, 400 में ले लेत है। दुलहिन, पैसा तो नहीं बा, हम तोहे राशन लेके आवत ही चावल। हाँ अम्मा, जौने बा तौने लिया के दे दे। ठीक बा, बैठी रहा, हम दाना लेके आवत ही। अरे बहिनी, 10-15 मिनट हो गया, मैं ये बुढ़िया दुआरे बैठी, अब आए ना पैसवा लेके। आए होतिन दे देतिन जौन देवे के रहा, दूसरे दुआरे गई होई, तब हमें कितना बेचे के बाटे। अब 1 रुपया के बोहनी नाई बा, अपने बिटिया कैसे ले जावे छुरछुरी पड़ाका मिठाई, जोहत होए हमार बिटिया घरे अकेले। अम्मा जल्दी करा, सूत गयो का हुई? जल्दी लौटा, हमें घरवा जाए के बा, हमार गदेला अकेले बा है घरे। अम्मा जल्दी करा हो, पियास लाग बा, पियास के मारी जान जात बाटे, केहू पनियो न पूछत बाटे। तो चापो कल नाई देखात कि चलाई के पी ले बहिनी। आ चिल्लात हो मार दुआरे बैठ के। अम्मा, कहू कि जाते दाना लेवे, दनवो नाई लियाओ। अरे ना पैसवा है तो दनवे दे दे। सुना पहले हम बतावत है, ऐसा चाउर नाई भवा। अरे देखे रहू सूखा पड़ा रहा तो कहाँ सो धान, पानी वानी बरसबे नहीं किया। रात पड़ा रहा है अम्मा, पर तोहरे तो भवा होए, तोहरे तो मशीन वशीन कुल रहा। तो बहिनी हमरे लड़के बच्चा नाई है, भर हाथ तो वहीं दे दे कुल उठाई के। अम्मा, अब ओकर मतलब नाई रहा, तोहरे रहा या ना रहा, बात अलग बा है। तो हमार दियलिया लिहू तो कुछ दे, ना होई चौरा तो हमें पैसवा ही दे दे। हमारे रहा, मनई के नहीं लेके जा, जब हमरे हो जाए दूसर फसल, गेहूं हो जाए, तब आओ तब दे दे। अम्मा, ऐसन मत करा, चार जगह गए, हूँ नहीं कुछ मिला तो हूँ न देबू, हमार लड़के दिवाली कैसे मनई है? अम्मा, कुछ ना देबू तो जौन ले आओ सुपवा में, ये चौरा दे देत नहीं। हाँ, बड़ी तोहार हिम्मत बढ़ गई बाटे, तोहरे आँखी के सामने का बात तोहे उठा के दे दे, जा उठा यहाँ से भागा। छक के बैठी हो, मना करत है तो मानत नहीं हो, जा हटा यहाँ से। अम्मा, ऐसा नती मत करा, कैसे हमार लड़के बच्चा दिवाली मनाई है? दिवाली मनावे, कब के मना करत है तो नहीं मानत है। ए अम्मा, ढेर नहीं तो थोड़े पैसवा कुछ दे दे, दे दे कुछ। हाथे कुछ न देब, जब हो जाए हमार गेहूं से हो आगे ले देब, जाइए तो नहीं, मैं ढकेल ढका लेब, कुल तोहार दियली फिली चूर चार हो जाए। नहीं देखावत हो। तोक बताई, हटबू कि ना हटबू हमरे दुआरे से? जाते अम्मा जाते, ऐसे मत ढकेला। आज केका मुँह देख के उठी रह जाई दुआरे के, तै जने हमार खाली मुड़िए काटे बिन उतारू बाटेन। तार काटी केतना गब्बर बा है, मिनहा करे पे नहीं मानत है। आई रोना रोए हमरे दुआरे। हे आग ल देब, आग ल देब त नहीं जिद फाने ही, नहीं दे, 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 दे। ना दियलिए लेके आई टेढ़ बाकुर, जैसे अपना बाइन थपुआ पलगदरा अस, वैसे दियलियो बाटे है। माटी के बनाए के का ऐसे गोल गोल लेके चली आई, दुआरे दुआरे नाचत हैं, दियली ले ले, दियली ले ले। हे बतावला, साँझ होई जात बाटे, एक तो दिया नाई बेचान हमार सही से। जे लेबो केहेस तो हमार पैसो नाई देहेस। उल्टे चार लात केउ मारता, केउ हमार दिया फोरता। अब कैसे हम अपने बिटिया खातिर ले जाब मिठाई पड़ाका? बतावला, तो दो तीन तीन घरे गए, सब हमार मुड़िए काटे बिना बहन गरीबे के पेटे पे लात मारत है। वही नहीं रे, अब का करी हम? कहो भैया, आज भंडारा हो तो भंडारवा में का का बने? ए राजू, पूड़ी सब्जी बने, अउ का बने? अरे भैया लोग, दिया ले ला हो। अरे भैया, ले ला दिया, बढ़िया बढ़िया सुंदर दिया लिया है। गरीब दुखियारी तोरे दुआरे आए भैया, दिया लिया ले ला जा। भैया, का बैठ के लखत है, चला आवत ना। का बात हो, बोला। ए भैया, ये दिया बेचत है, बहुत गरीब है, दुखियारी है, दिया लिया ले ला भैया। सवेरे से निकली है भैया, ये दिया लियो नहीं खरीदता है, एको पैसा के बोहनी नहीं भा। अच्छा, दिया बेचत हो, निचवा रखा। हाँ भैया, दिया बेचत है, पराई बा, ढकनी बा, लड़का खिलवाड़ बा, घंटी बा, गगरी बा, ले ले जवन कुछ लेवे के होए। भैया, दोनों जने लेबा, ले ले जा, घरे दिया जलावे के होए। हाँ, काहे ना लेबे? पुरान पुरान लागत तोहार दिया लिए, बड़ा सेवर बा है। भैया, पुरान ना है बा, थोड़ा का, मतलब, सेवर ही रह गया बाटे। सुबेरे से निकले, 200-400 कमाई लो कि नाहीं? भैया, अब का तोसे बताई, दू चार दुआरी गए, एको बिकान नाय, और जे लेबो केहेस तो हमार पैसा नाय देस, ऊपर से दू चार लात देबो केहेस हमके। जनी किहाँ गए भैया, बड़ बड़ बड़कवा रहिन, हमार दियलिया ले ली, हमके एक हाथ मरबो किहिन। और दूसरे घरे गए, बूढ़ा दादी रहिन, हमार दियली ले ली, चाउर कहाँ देबे, चाउरो नाय दीन। मेरे से अभी तक एक बोहनी नाय बा भैया। अरे बाप, तोहरे साथे बहुत गलत होइ गवा, बहुत बड़ी समस्या देखात तोहरे साथे। 2 मिनट तू बैठी रहा, हम आवत है भाई। लड़के बच्चा कैसे दिवाली मनाई है, 1 रुपया कमाई नाय भवा। टेंशन मत ले, 2 मिनट बैठा, हम अभी आए। बा भैया जा, जात है तो लेकिन जल्दी आइए, वहीं रह मत जाइए। भैया तू ले लेता दियलिया रचे, दुखियारी के दुख कट जाते, दू चार पैसा हमहू मिल जाते। ए, टेंशन मत ले, आवत हम भैया ना लेते। तो दोनों जने भाई है का? हाँ, हाँ। हाँ, तब भाई दोनों भाई एकदम राम और लक्ष्मण के नैया लागत है एके साथे। इतना तोहार कुल दिया बना, ई कुल हम लेब। भैया, इतना दिया तो कुल 500 को होए। भैया, इतना दिया ले का करबा तू? तनिक देबू तू कुल, पहली बात छोड़ दा। भैया, जौन तोहे लेवे देवे को, जलावे को, जितना जरूरत होए ले ला, जौन समझा दे दे 400-500। तो कुल मिला जुला के तोहार 500 होए। एक बार तू टेंशन मत ला, हम दे देते। पकड़ा, 20,000 तोहे रुपया देत है और बाकी दियली हमें पूरा जितना बा दे दे। ए भैया, काहे हमें 20,000 रुपया देत है? हमें खाली हमार मेहनत के कमाई दे दे, जौन 400-500 रुपया होत है, हमें 20,000 ना चाहे। बहिन जी, ओके रखा, हम तोहे देत है, तू गरीब गुरबा हो, ऐसा से इंसान को मदद करे चाहे। हम सब फालतू में अड़ाकी पड़ाका या अड्ड बड्ड में सब खर्च कर देते हैं और हम तोहार हेल्प कर देते हैं। हम कहा थे, सुना, ओके चुपाई मार के रखा। भैया, हमें बहुत डर लागत बाटे, हमार जितना मेहनत कमाए उतना ही दे, अपन रख ले पैसा भैया। तू चुपाई मार के रखा, जितना हम कहते उतना सुना। तो हम गरीब गुरबा है, दुखियारी है, हमार लड़का बच्चा मिठाई बिना, पड़ाका बिना परेशान, कपड़ा लत्ता बिना। 10,000 रुपया ज्यादा नहीं भाई, ले जा अपन खा पिया, कपड़ा लत्ता खरीदा, अपन दिवाली अच्छे से मनावा खुशी खुशी। तोहे बिना हम मिठाई लेके आई है और पड़ाका लेके आई है, तार लड़किया पड़ाका उड़ाका जलाई है। अरे भैया, ये कुल पड़ाका मिठाई, ये कुल हमरे बिदा हुए, हमरे लड़के खातिर? हाँ, ये तोहरे खातिर हो, तोहरे लड़कन खातिर हो, पड़ाका उड़ाका मिठाई हो। पैसा दे, कपड़ा उपड़ा खरीद ले जा, अच्छे से दिवाली मना। ए भैया, बहुत बहुत धन्यवाद, ई दुखियारी गरीब के मदद करे खातिर। हमार लड़का बच्चा हम अच्छे से दिवाली मनाई लेबे। आप लोग भी दिया जलाई के अच्छे से दिवाली मनाई लिए भैया लोग। आपका परिवार सुखी रहे, लड़का बच्चा सलामत रहे। ठीक बा, ठीक बा, हम लोग दिया जलाई ले, तू अच्छे से खुशी से अपन दिवाली मनावा, अच्छे से रहा। भगवान करे लक्ष्मी माई तोरे घरे जगमग जगमग आवे, छप्पर फाड़ तुम्हें दे भैया सब कुछ। भैया इतना पैसवा दे है, एक बार फिर सोच ले, हम लौटाई ना पाओ फिर दोबारा। हम गरीब गुरबा कहाँ पाओ इतना पैसा भैया, ना हो तो ले ले, खाली हमें 400-500 रुपया दे दे। काहे तू पैसवा टेंशन ले, हम तोहे दे दिया ना, हमें लौटावे के जरूरत नहीं बा। तू जा अच्छे से अपने घरे जा, लड़का जोहत है, जा, साँझ होई गवा। तो भैया चलत है, बहुत बहुत धन्यवाद आप सबका। ए, देखा मजा आवत है, देखा देखा कैसे फुलझड़िया जलत है, बहुत मजा आवत है मम्मी। हाँ बिटिया सही कहा था, आज दिवाली आज भैया लोग के वजह से हमरे यहाँ खुशी आई बा है, नहीं तो हम तोहारी खुशी कबो न पूरा कर पाए बिटिया, जौन हिसाब से हमार हालात और स्थिति बाटे। जुग जिए भैया हरे, जे हमार मदद करन, हमार दियली लेहन है। बतावा, 400-500 के जगह पे 20,000 रुपया देहन है। आज के जमाने में देखा था, हमारो सामान ले लिहन, ऊपर से दू लात मारबो किन, हमार पैसा ना देहन। बतावा, ऐसे ऐसे पड़ा बाहन मनई। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोगन के, आपका घर परिवार सुखी रहे, सलामत रहे, लड़के बच्चा सही सलामत रहे। भगवान करे, लक्ष्मी माई करे, तोरे घरे अपरंपार धन दे भैया हरे। खुश रहो ना बिटिया। दिवाली मनाए, कौन स्थिति से हम गुजरे हैं। भैया बहनी बाबू दीदी लोग, हम आप लोग से यही कहै चाहते, जैसे भैया लोग हमार मदद करें, वैसे आप लोग भी गरीब दुखिया के मदद करें। जितना कुछ होइ सके, थोड़ा सा होए तो थोड़ा ही मदद करें, लेकिन मदद जरूर करें कि एक गरीब एक दुखिया के घर में भी दिवाली और हंसी खुशी मिले। आप सबों को एडवांस में हैप्पी दिवाली। अगर हमारा वीडियो आपको अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। फिर मिलूंगी एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा, बाय बाय, सी you.